का भै बड़की जिज्जी, खाए वाए के नाय मिला है का कि चेहरवा तहार एतना उदास बाटे? लागत है हम्मे कि तहार आज पतोहिया कुछ बनाए नाय, तुहे नाय दिहिसी। आज तू लागत है पेट नाय भरा है तहार, ढीला नाय भरा है बड़की जिज्जी, तब्बे तू उदास हयू। नाय ता तो उदास रहत नाय रह्यू जस आज हयू। है ना बड़की जिज्जी? या दखिनहिया भतार काटी, जब्बे ते बोलत है ना, तब तीखा ही बोलत है। ऐसे बढ़िया है कि ते ना बोल। हमार ते बहुत मजा लेत है, बहुत मजा लेत है ना। बिहान के तोरहू अट्ठू लड़के बाटे, ओनहू लइके अइहैं मॉडल पतोहिया विदेश से। तब तहार कचिया काढ़ी ना, तब पता चली। आ हमरे जोन फलानी ही घरा ना, वह इनका अतना औकात नाई बाटे कि वह हमें घर से निकाल दिए या खाना ना दिए या पानी ना दिए, जौन तू आज हमार बैठ के मजा लियत हो। या ललकी, एका का करे के ले आते दखिनहिया चुगलहिनिया, मजा लिया ली देखो हमार बैठ के, इनका शर्म नाई लागत है, केउ आगे दुख में बाटे या बैठ के मजा लेती थी, खई मारा थी, भतार काटाओ। अच्छा जाए दियो बड़की जिज्जी, ई बताओ काहे तहार मुँह लटका बाटे? उ कुल छोड़ो हटाओ, हमें बताओ। हम बहुत परेशान है तहरे खत्ती बड़की जिज्जी, हमें रहाइश नाई रह जात है बिना पूछे तहसे। बताओ बड़की जिज्जी का भै, बताओ हमें, अपने ललकी के बताओ। ए हमार बहिनी का बताई तोहसे, सुबेरे बस नंगिया पुंगिया के बिगनी देखात नाही, पता नाही कहाँ चली गई ही। आई, इनके घरे देखबो करे बहिनी, कहूँ नाही, ओकर कुछ पते लते नाही है, कहाँ कहाँ भाग बिरर गई ही, मिलते नाही बहिनी। कैसे जाई कही आपन दुख के का बताई, कुछ समझ में नाही आवत है। अरे हमार जिज्जी का बात करत हियो, ई तहार पतोहिया भाग गई का? अरे केकरे साथे भाग गई दादा, हमरे सब जानी नाही पायन। हम्मे त इहे लागत है कि ऊ झोपड़पट्टिया में ना रह नाई पावत रही। अरे मॉडल रही, विदेशी रही, त ई झोपड़पट्टिया का शोभा नाई देत रहा होई, त कहूँ फंसाए साए रहे होई विदेश उदेश में। बस भाग गई वही का लइका और का, का में रोए गाए वाली बात बाटे हो बड़की जिज्जी, का में निराश होए वाली बात है। नीक भै पुंगिया से तहार पीछा छूटी गए। छोट छोट कपड़ा पहिरे बेशर्मी की तरह, आ कौनो करम लायक नाय रही। आ कुले काम तुहे करे के परत रहा, धरे के परत रहा, कोनो काम घुसकावे न काज। बड़की जिज्जी तहार तो नरक कइ डारे रही। तुहे तो और खुशी मनावे के रहा कि चली गई तो बढ़िया भै चली गई। का बैठ के उदास बैठी हो बड़की जिज्जी? हाँ जिज्जी, दखिनहिया देर सबेर बोलिस ता पर बहुत बढ़िया बात बोलिस ही। बहुत अच्छा भै कि भाग बिरड़ गई, तोहसे ओसे छुटकारा मिल गए जिज्जी। जाए दे, जानो कि अपने घर से गंदा चला गए। जाए दे जिज्जी, जाए दियो। हाँ बहिनी, उ कुल त ठीक है बाटे, लेकिन हम झिनकनुआ से कवन जवाब देब, हमरा इहे नहीं समझ में आवत है। लेकिन बहिनी, एक ठो बात बाटे, भले हमार झोपड़पट्टी घर बाटे, लेकिन इही घर में झिनकनुआ के सथवा बड़ी खुश रही, बड़ी खुश रही। उ दूसर घर त नाय कह सकत ही बहिनी, हम त जानित बाटे। और अगर जो ऐसे बात निकर गया ना सही में, तो सही में हम 50 किलो लड्डू बाँटब, इनके घरे, उनके घरे, उनके घरे, पूरा गौवा में बटाए डारब लड्डू हम। मम्मी जी, मैं आ गई। अरे, तहार पतोहिया आई गई बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अब लड्डू बाँटे के सपना छोड़ दियो, अब सपना सपने रह गए तहार, अब पूरा नाई होई जिज्जी, आई गई तहार नंगी पुंगी अख बिगनी पतोहिया। कहाँ गए रहे भतार काटी, कहाँ गए रहे ते? पहले बताओ कहाँ गए रहे? मम्मी, चलिए अंदर। हाँ? अरे बड़की जिज्जी, अरे मम्मी बोला थी। अरे ई त तहर नतनी हुआ दादा, ई कहिया तोहरे नतनी होई गई, हम जान नाई पायन। अरे बड़की जिज्जी, अरे नमवा डुबाए दीस दादा तहार पतोहिया। अरे ई त सौ कारनामा कइके आई ही, कुल कुल करम कइका कुल अच्छी निया। अरे औलाद लाही, नाजायज औलाद लाही दादा। अरे बाप रे बाप, ई तहार नतनी नाई हुआ बड़की जिज्जी, ई त बहुत बड़ी ही। अबे सालों भर बियाह नाई भए, कैसी अत्ती बड़ी बिटिया होई गई दादा, हम जान नाई पायन। अरे ई बहुत दुष्ट ही। अरे ई तहार पतोह नाई, कुलच्छिन हुआ कुलच्छिन, जाए के दूसरे के साथे आ लड़का लइके आही दादा। हाय रे मोरी मैया, अतनी बड़ी बिटिया लइके आही दादा। हाँ बड़की जिज्जी, ई तहरे सबका धोखा दीसी धोखा, तहरे बेटवा का धोखा दीस, तू धोखा दीस, आ बड़े जने का धोखा दीसी। अरे एका घर में अब ना राख्या बड़की जिज्जी, भगाए दियो, भगाए। सही रे, सही रे भतार काटी। जाए कही तो चली जाओ, निकर जाओ हमरे घर से, बस, बस। इतने हम कहित है, निकल जाओ, निकल जाओ, अब दिखाई ना पड़ी, निकल जाओ। बहुत अच्छा मम्मी जी, बहुत अच्छा। जैसे कभी नहीं समझती थी वैसे आज भी नहीं समझ रही हैं। हमें आप कभी समझती ही नहीं है। बहुत अच्छा, वेरी गुड मम्मी जी, वेरी गुड। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को अपने बहू न समझा, बहू को अपने बहू न समझा, समझा है नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, कदर न जानी। वैसे मैं कोई सफाई नहीं देना चाहती थी, लेकिन फिर भी मैं बता दे रही हूँ कि ये जो मेरे साथ बेटी है, ये भले ही मुझे माँ कह रही है, आप लोगों को लग रहा है कि ये मेरी बेटी है, पर ये मेरी नाम की बेटी है। मैंने इसको एक अनाथ आश्रम से लिया था, क्योंकि इसके पास माँ नहीं थी, तो ये बहुत रो रही थी। मैं गई थी एक लोग के साथ देखने, वो अपने भाई से मिलने गई थी, तो मैं भी गई थी ऐसे उसके साथ। तो वहाँ पे ये बच्ची को मैंने देखा, ये बहुत रो रही थी अपने माँ के लिए, और फिर वो मुझे ही माँ अपनी मानने लगी, तो मैंने इसको अडॉप्ट कर लिया था और ये तब से ही मेरे साथ रहने लगी थी। अभी तो मेरे माँ के पास थी, तो मैं वहीं गई थी माँ के पास से लाने। और आप लोग जितना भला बुरा गंदा सोच रही हैं, सोच लीजिए, मुझे कोई फर्क नहीं पड़ता। मैं अब इस घर में 1 मिनट नहीं रुकने वाली हूँ, मैं जा रही हूँ अपने मायके। या दखिनहिया, या ललकी, अडॉप्ट का होत है रे, अडॉप्ट? हम नाहीं समझ पाएन का काउ कहा थी। अरे हमार बड़की जिज्जी, ई अडॉप्ट माने कहा थी कि अनाथ आश्रम से गोद लिहे हई बिटियावा का, तब कहा थी। अरे जिज्जी, ई नाजायज औलाद नाई हुआ जिज्जी, ई गोद लिहे ही बिटिया, हमरे ही सब नाई समझ पाएन जिज्जी। बेचारी के बहुत दुख में है, ना जाए दियो जिज्जी, ना जाए दियो। हाँ ललकी, हाँ दखिनहिया, सही है कहा थी तोरे दोनों मिला, हमरे सबसे बहुत बड़ी गलती होई गए। या बहिनी, हमें माफ कइ दियो दादा। ये क्या कर रही है मम्मी जी? अरे तोरे गोड़े गिरित है, लेकिन ई घर छोड़ के ना जा, ना जा ई घर छोड़ के, ई घर के तोर जरूरत बाटे। काम काज के करी? अरे ठंडे में हम कुछ नहीं कर पाई, एक तो मोटा शरीर बाटे, सिर्फ खाए जानत है। तू ना जाओ बहिनी, ना जाओ, कमा का जाओ कत्ती, रुक जाओ बहिनी, ना जाओ। ठीक है मम्मी जी, आप पैर मेरा छोड़िए, मैं नहीं जाऊंगी कहीं भी। ठीक है, नहीं जाऊंगी मम्मी। सही बहिनी, नाई जाबो? अरे बहिनी, एका बिटियावा क लाई के ना, तू हमार दिल एकदम गज गज कइ दियो, गज गज। हमार नमवा एकदम रोशन कइ दियो तू। एका गोद लाई के बहुत बढ़िया काम करी बहिनी, बहुत बढ़िया काम करी हो। हम तो खुश होइ गएन तोसे। जाओ घर में कुछ बनाओ और खाई, बहुत भूख लागे बहिनी, जाओ।